उठो, उठो, उठो। के बहिनी खुशी? हाँ, उठती, उठो। जो चेड़े से खड़ा है, ना उठा पाता है तो रह दे, उठा दे। अरे भैया। हाँ बहिनी। जाए तन खेते, धान वान देखे, बछवा बछवा खाए हुए तो। हाँ, धान देखे जाती हो? हाँ। मैं नैहरे जाबे हैं। तो? एक काम करो, जल्दी धान देख के आयो, हमें जाए का है उनका लेके उनके नैहरे। ठीक है। हैं? ठीक है, जल्दी जाओ, देख के आओ। जाए तन, जाए तन। मेहररुअन का नैहरे, कहूँ आज हियाँ, कहूँ हुआँ, रोज नैहरे घूमा करिहैं। अरे प्रीति, तैयार होइगा हो, निकरो। जल्दी तैयार न होइ पइहैं। चलो तू भाई, बहुत चिल्लात हो। कतनी देर लाग जात है तुम्हें तैयार होए में? अबे हमार कान कटत चला गवा। हाँ, ये घर से निकरे मा। का करे करू बा तो? चलो, हम तो सोचत रहन जल्दी निकरी, देरी में देर होती है। नीक लागत है ना? अरे, बढ़िया लागत है। चलो ना, देर होती है। चलो, उठा, उठा। चला, एक काम करा, यही अपने खेते कहीं ऐसे मर्दनिया निकरा और खुशी यहाँ बताई दी था ना, खेते मिली है और बताई दी था घरे आ जाए। यस धरो, यस। यस। अहे सुना। हाँ? का मुड़वा धरता हा? चला गड़िया चली ना। कौन गड़िया से? दू चक्कवा से। दू चक्कवा लाई हम, गड़िया चली? तो कतना दिन से कही थी चार पहिया निकरवा ले, काहे ना निकरवाता हा? चार पहिया ले ली, चार पहिया महंगी है। खाली सबर करो, सबर। हेलीकॉप्टर बहुत जल्दी लिए वाला हन हम। चार पहिया तो लिए के औकात ना, हेलीकॉप्टर ले लेबो तू। चलो। जल्दी निकरो, खेते यही में डंडिया निकरो, बहुत जल्दी हम खरीदे। काहे? हाईवे पर की चलत में डंडिया का कर जाई? अरे अगुआ, अच्छा, ऐसे में डंडिया निकरो, जल्दी पहुँचबू। देर होत है ऐसे। यही तो कही था, में डंडिया निकरो, जल्दी पहुँचबू, चलो। रुको, हमार नैहर है, हमें आगे चला दियो। हाँ, हाँ, चलो, चलो। अरे रुक रे, आराम, आराम से चल, हमहू तो चलता हन वहीं का। लदाए दिहिन बियग हमका, अपना करकस ना करो, चलो, खोज चलो ना, हमार बैग दे दियो, हम जाई। लियो, अपन बैग ले लियो, लियो, जाओ। हम ना लेबै, चलाओ। चलो। अरे जल्दी जल्दी चलो, गोड़वा में ठंगरा बांधा है। अरे पगली है, ए उठ रे। अरे नैहरवा ना जाबी? अरे तुहैं इतनी जल्दी चले के नहीं कहेन जौन तू चली गयू। जिभिया काहे निकारे है सपवन के नाही? ए उठ रे। अरे आराम करे के रहा तो घरा आराम कइ ले होतू, हियाँ आके खेतन तू आराम करे जुटियो। हे उठ, का जनी मरी गई। हे उठ रे। अरे भगवान, हम ई दिन नाई देखे रहे, नैहरवा ना जात ना मरते। का बताए भाई, 2 साल बियाह करे रो, अब बताओ तुरंते हमें बियाह करे के पड़े। काहे नैहरे जाते नहीं है, काहे की दिन देखे के मिलते हमें। हे भगवान, कहाँ उठाए ले? ई का चिल्लात हो तू? ओए, तू जिंदी होइ गई रे? के मरा रहा है? तू ही तो। उठा ना पाता, हमें बेहोश भय रहन, मरी रहन। बेहोश होइ गई तू? अच्छा, हमरे होशिया बात, यानी मतलब बेहोश भय रहन। उठाओ, हम ना उठाओ, उठाओ ना, उठाओ। नैहरे चले खोए तब। उठाओ, उठ ना पाई दे। उठ। हम ना उठाए पउबे, कानी कतना खात ही। उठाओ कहते, हमार मुँह ना देखो, उठाओ हमें। उठाओ। मरद ही उठबे न करिहैं जान के। सोचती हैं कि हम इनका उठाई। अरे, का हुआ हमारे भौजी का? हाँ? उठाओ तो नहीं। हम ना उठाउब इनका, हम उठाई तो हम इतनी देर से। का भवा? ओए, भौजी, ओ भौजी, का भवा? भौजी, ओ भौजी। कहत रहन कि नैहरे वैहरे न जाओ। कहाँ लेकिन का होइगा हमरे भौजी का, हैं? अरे बाझ के गिर गई ना, और इनका का होइगा? अरे हम कही तान उठ जाओ। का भौजी? ए बहनी, उठाओ तो इनका। अरे उठो भौजी, उठाओ, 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 उठाओ जल्दी, उठाओ, उठाओ, उठाओ। के बहनी खुशी? हाँ, उठती, उठो। जो चेड़े से खड़ा है ना, उठा पाता है तो रह दे, उठाओ तू, रह दे। काहे ना उठाई? रह दे, उठा तो उठाइहैं। खड़ा उठा नहीं सकते? जितनी देर से उठाई तहन उठाओ तो। एको दाँव सही से उठाया बहिन। उठाई तो नहीं ना तो है उठाओ हम। भौजी, उठाओ, उठाओ। उठाओ, जोर लगा के हैसा। हम ना उठाओ, रह दियो। जान जान के नाटक किए आओ तो। अरे सही से उठाओ, हम उठ नहीं पाई थी यहाँ ना। ले बहिनी, माँ परसिया उठाओ तो निकाल। लाओ परसिया वरसिया, ये बझाए हो फसरी तू। उठाओ। उठाओ, उठाओ, उठाओ। गोड़ पकड़, हम इधर हाथ पकड़ी तो। ठीक ये है। इतना चल पाई हैं। इतना जोर चटान है, बस चल पाऊ है? हाँ, चलाओ, अच्छा। ए बच्ची, उठाओ तो। भैया, कितना वजन होइ गए, ई भगवान। कितना वजन होइ गए, भगवान। हे भगवान। अरे दैया, अरे दैया। रह दियो, तू दोनों जने जाओ घरे, और हमका यहीं सियार माकर खाए ले दियो, यहीं पर ही रह, हम ना उठाए पाउबो तो। हे तनी जाते मरुदा तू लौटे ना खावा जाते। अब मरत यहाँ जीव का गोड़ हाथ तूरे हैं, अब जाई अमरूद इनका तूर लाई हम। उठा बच्ची। अमरुदवा खाए के ताईं तो तोहरे जांगर होइगा बोले के ताईं। अरे अब उठाए लिया। जांगर होता है। उठा दिया केहू? उठाई दिया केहू, उठाई दिया। उठाओ इनका। उठाओ। उठाओ। उठ के खड़ी हो। कतनी वजन होइ गया। चलो जल्दी, नहीं पहुँचबू ना। ई टूट गया का रे गोड़वा? चलो। चलो, होइगा तोहार नहीं है, नहीं है। ज्यादा तो नहीं, अमरुदवा तोला तो खावा जाता है। अमरुदवा नहीं, अमरुदवा, चलो घरे। चलो घरे। अब ठिकाई गई नहीं है, चमकीन भरे माँ। नैहरे से जवासी रही नहीं। रुको, हमार परसिया। परसिया, लियो, यहू टांग लियो। हम जाए अमरूद तूर लाई तहन। होइगा तोहार नैहर, नैहर। चलो। ऐसे ना चले पाई दिन, तू एक टांग दे, हाँ? सुनो, तू घरे चलो, हम अमरूद तूर के लेके आई तहन, अच्छा? ठीक बा। चलो जल्दी जल्दी। अरे देख के। हे बहिनी, ये अमरुदवा तूर तू खावा जात है। गवा तो बाटे भैया लावे। चलो शांति से। जात रही नैहरे, गिर गई रास्ता में। ये तो भैया काल भए है। शॉर्टकट रास्ता ले जात रहे हमें। बैठो। अरे भैया, अरे भैया। बच्चा है गोड़ हाथ कि नाय? अब तो दवाई कराई है तब पता चले। कैसे भव भौजी ई सब? अरे तोहार भैया जो ना है, शॉर्टकट रास्ता ले जात रहे भाई हमें। वहू है तो तुहू है तो पता नहीं कैसे। ला अमरुदवा। अमरूद नाही फरा बाटे, तुहें कानी का अमरूद देखात रहा है। हे बहिनी, एक काम कर, तू बैठो, हम जाई झाड़ू लगा ली, ठीक? और तू आराम करो, अब गोड़ हाथ तूरे हो। हे सुनो तो, हमरे रहे तो कहियो ना झाड़ू लगावे, आज हम चटाई गन जब तो बहिनी बैठे, तू जाओ झाड़ू लगावे। अरे बहिनी लगा लिए, का भवा? अरे तो वो बजाय लगावे तो के तो हंसिया करे? पानी वानी मान लियो, हाँ, मान। सही कहा था। जा, जा, जा। बच्ची, अच्छा, ये सोचते हैं, तू बैठा नहीं है, तू जाओ पढ़े, वो हम जाए तहाँ झाड़ू लगावे, हैं? इनका बैठी रहेगी। का कहा? ये जाए पढ़े, तू जा झाड़ू लगावे, तो हमार सेवना के करे? सेवा करे के ताईं एक बढ़िया जुगाड़ बा, एक काम करो, ल्यो मोबाइल। मोबाइल से सेवा ना करे? अरे हमें तो बोले दियो, अपने बहन का नंबर डायल करो एमा। का करे का? अरे बलाए लियो हफ्ता 10 दिन ताईं, अपन सेवा कइ दीहैं तोहार। तो हमारे बहिने फुर्सत में रखी है? हाँ तो हमार बहिने फुर्सत में है। जाओ तू दुइ जने काम करो अपन अपन, हमें मरे दियो, जाओ, लियो, जाओ। नैहरे लइ जब आसा रहे, शॉर्टकट रास्ता।